करवाए रे। अरे दादा। ऐसे जिन करा तो मेरा अंडा बेकार हो गया। अरे, खसिया के वजह से ई पेटवा बाढ़ि गया रहन एक दिन। हाँ, हाइड्रोसील हो जाए तो। अरे हाँ, हाँ, वो भरेगा रे भाई, लखनऊ ऑपरेशन करवाए का आई है। हाँ। हाँ। ऐसे बैठे कुछ काम ना चाहिए तो एक बीरा सुपड़ी खाई और चली देखी दूसर दुआ कहूँ देखी। ये दादा, दादा का बताए, जिंदगी नाश भई बाटे में। ये यार, अरे दादा, दादा। अरे भाई, ऐसन पतोह केहू के न मिले भाई। हाँ भैया रे, तोहू से सुन ले जाया, जौन बियाह करे पे बेटवन पतोह से बढ़िया लियावत जाया। आजकल जानत है, न बेटवा सही है, न पतोहिया सही है। हाँ, समझ ला, माई बाप के पहिले गवन ठवन यहाँ, पहिले अलगौझी कइ ले, चला भतार संगे अगर भीतर में घुसे के सोई, एक रोटी बनाई के, हाँ, बुढ़िया बुढ़वा चाहे जौन होइ जाए, कोनो मतलब नाही बाटे। चली भाई, हियाँ ऐसे रहे कुछ होए ना अपन हम। अरे दादा, दादा, अरे राम हो। देखी कुछ खास होइस कि नाई। अरे यहाँ बैठा है तू, खात उत नाई, इतना कोहर भरी बा। अब भाई बुढ़ऊ है तो का हरम लग जाई, तब वो बैठ बैठ जाबा। चल बंद कर बस ऐसे, उठ खड़ा हो, खाई जल्दी से। खाई तो भाई बुढ़ऊ है तो का लग जाई हरम में। चले देखी तब से कुछ मशीनिया में बहाले नोली ले। चले देखी कल मशीनिया नाई चल रही, देखी आज चलत बा कि नाई। कल तो चलते ही नाई रही देखी। अरे आज मशीनिया तनके थमत ही ना, गलसवा छोड़ छोड़ देत भी थे। का करे भी रे, चलते ही नाई भी। क्यों देखाता हूँ ना, अब कैसे दादा लगे फोनवा लगाए जौन मशीनिया बनावत ही। रोजाना कोंडोल है घूमत रहत, देखात ही ना, पता नहीं कहाँ गवा बे। रोज अब 10 चक्कर मार देते हैं अब इतना भरे में। मैच खेले चलबे यार। ए ना कोंडवा, कहाँ घूमत है? रुक जा, रुक जा। का भौजी? कहाँ घूमत है? जाती मैच खेले। तनी फोन लगा देते हो दादा लगे जौन मशीनिया बनावत ही। नंबर जानत भौजी ताई? तोहे के हम बारे, जो लगे तो बुला रहे तू ही। अच्छा, वो नहीं मिस्त्री। हाँ, हाँ, उन्हें लगे लगाए दे। मशीनिया बिगड़ गई, बरदवा हमार खाता ही नहीं बे। ले भौजी, आवाज तेज करी, आराम आराम बात करे। ठीक बे। हेलो। हाँ। अरे बोलबा भैया के बोलते हैं। भौजी, तई बतिया, हम आवत है, माई बुलावत हमार। ठीक बा, ठीक बा। हेलो, हेलो, बुढ़ौना बोलते ही ना, पता नहीं कहाँ बाटे। हेलो। हाँ, अरे के बोलत है बताओ तनी से। मोनम छेद नाई का तोरे नहीं आवाज निकलत बाटे। हाँ दादा, हम एनाकोंडा के भौजी बोलत ही, हमरे मशीनिया के चक्का बहुत जाम बा, तो तनी देख लेता का बेकार होबे। हाँ, हाँ, अरे, अच्छा, अच्छा, ठीक है, हम आवत है यहाँ। हाँ, वहीं खड़ी रहो, आवत है। ठीक, ठीक। अरे हाँ, बस ऐसे आए और गए, आए गए, आए गए। अरे, 2 मिनट में आए, थमा। हाँ, ठीक, ठीक, रखा, रखा। अरे सारे, ये टांगे ढेर लाठी मार मार का बंडा तोड़ दिए ने। अरे राम। चल भाई। अरे राम। जिंदगी नाश भई बाटे। इंजन मशीन बनवाई का सीख लिए है, बुढ़ाई जाए, दौड़ावत रही। अरे दादा, अरे, अरे का दुल्हन, इहे मशीनिया का तोहार? हाँ बुढ़ऊ, ये मशीनिया है। का भा बाटा ये? बहुत जाम चलत है। जाम चलता है? हाँ। अरे तनी रुका, देखी तो। अरे दादा, दादा। देखी तो, हटा, हटा, नहीं, नहीं, लग जाए अंडा, ये डंडवा से, अरे, डंडवा का से। बोल दे बुढ़ऊ तो? ये डंडवा निकाल के मोड़ा संडवा या और का कही, हट जा, नहीं, हाँ। चुकाए, उकाए जाए। हमके ज्यादा बोले लगा है। अरे हाँ, अरे हाँ, चलत है गाड़ी। एकर तनी ग्रीस डाले पड़े मेरा मोबिल। कौन मोबिल डाली? करियो वाला कि उजरका वाला? का कहे तो बुढ़ऊ तू? भाई, झटका दे दे, मतलब मजाक तो सी काटबे, काट दिया, हमार तो कस्टमर है, सौदा, मतलब ये दे, ई करिया मोबिल है, ई उजरका मोबिल है, कौन डलउबे? तोहार मजाक करे को मरा है, पहले बताओ हमका। ये दादा, दादा, मतलब कौन डलउ, करिया डलउ, उजरका बतउबे तो मुँह डाली तोरे कहे में। कवन नवा सही रहे? अरे ये उजरका बढ़िया आजकल चलता है, बहुत महंगा चल, उजरका ला बढ़िया बाटे। उजरका ही ना सही हो उजरका ना जाए। दे? हाँ, ना दे। हाँ, जैसे बहाई वहाई लागे न, तो ऐसे कपड़ा उपड़ा डाल दिया जाए, एमे पिए हेराई के बाटे। हाँ, हाँ। ठीक है? ठीक बा। ये बहुत लिपस्टिक लगा है तैके। और बोल दा बुढ़ऊ तो। ये ऐसे चमकाई सौदा चलबू तो देश दुनिया देखी न का कही तो का। ये हमार मर्दवा देखे ना तो का फाड़ी ना ऐसे। ये मर्दवा होता है ना, ऐसे का मशीन ना खराब रहता है। वही लड़की पेल दे तोरे मुँह में। ये अंडा बन का बोलता है ये टाइप। पहले तू अंडा बन बोला कि हम? ये देखा धुआं फेंके भी मोबिल, अरे ये दादा, ये हम दोनों डाल देते हैं, हाँ? ठीक, डाल दिए? हाँ। अब ठीक है, हाँ? डाले है ये का? ये कैसे उज्जर जवाब मस्त लागत अरे है? उजरका मोबिल है, छोड़ एकर। अच्छा। तोर मशीनिया बहुत करिया बाटे। हाँ, का करबा? ये मशीन तैं धोए सोए जावा कर, तैं पेंट सेंट करवाए दे, करिया ना रहे, उज्जर सुज्जर रहा है। हाँ, हट, हट, हाँ। चला देखी। चला, चला, देखा। दे, दा, दा, दा। अरे दादा, अरे हाँ। अब बढ़िया चले, हाँ? हाँ, हाँ। तनी से कुटिया उटिया ना, हाँ। पटवार डाला का, मोटका, मोटका डाल देबू तो हम फंस जात है। पटवार डाला का नहीं, अब अंदर बड़े जल्दी हो जात है। हाँ, मोटका डाले मजा आवत डाले में। अरे मोटका, मोटका जिसे जाल डाल मारे है, गड़ासा गोट हो जाबे, एकर ई मुर्रा खियाई जाबे, मोट, मोट, एकर ठस जिन हुरी देवा करे, करे। हाँ। तैं कम, कम डाला का, एक, एक मुट्ठी डाला का, बढ़िया चले, ठीक है? ठीक है। हाँ, और ई जे सुना? हाँ। 200 रुपया बनवाई भाई एकर मोबिल के। अरे बुढ़ऊ, इतना लेबे तू हमसे? अरे इतना ना लेबे, कितना ले बतावा तू, हैं? हाँ, अरे बुढ़ऊ। इतने दूर के चल के आए थी, न गाड़ी न घोड़ा बा, पैदल ही आई, कतना दवाई अपने करवावत है, बुढ़ाई जाए। इतना लेबे तू हमसे, इतना मजाक कैले आए? अरे मजाक कैले जना पैसा कट गया। हाँ, मजाक कर लिए, तनी से कुछ, अरे ना कहबे ना, गरमाई जाते तैके। का कही वाला रहा तो? अरे तनी से कुछ समझ जा, तनी से समझत है ना? समझत है, वो बता नहीं, लड़की चलवा के मोहन करे। हाँ, अंड बंड ना बोल, देश दुनिया देखी का कही हमका, कहे बुढ़वा छिनल। छिनल तो यही ना अरे तो। छिनल ना, ये समझा कर, तनी का गरमान, अंड बंड ना बोल बहिनी, ये बहिनी, अरे दुल्हन ते लागत है ये। तै तो कसम से हमार एकदम भौजाई जैसे है, हमार जवनिया में सुने कि भौजी हमारी वैसे कच कच रही। अब ज्यादा दिन बोला बताते अरे ही। राम, हाँ तो मशीन बन गया, मशीन तैं धोए ओए जावा कर, करिया भा बाटे, मोबिल फेंके बाटे में। ठीक, धोआई दे। ठीक है? हाँ, हाँ। हाँ, तो कुछ देबे ओबे रे? का लेबे? अरे का लेबे? चंद भर ना वो पैसा देबे हमका, नहीं कुछ राशन पानी दे जाई हम लेके। का ना पैसा लेबे, तू कहता का देबे? अरे राम हो, तोने आजकल के पटोह जवन है, इस तरह दिमाग चलत रहत, अंडे बंड समझत रहत, नहीं ये तू अंड बंड बोलबत का ना समझी? अरे दादा, दादा, का बताई, अंड बंड ना बोलते, सही बतावत है। बतावा, अपने गोड़े पे खड़ा ना हो पावत है, तू ऐसे बोलत है। पैसवा 200 रुपया देबे, तबे एक इलाज करावे भाई। अरे बुढ़ऊ ना हो। अबे मोदिना हम एकर अपने एक का कहथिन, पोता के ऑपरेशन करवाए रहे, कुल पैसा में चुक गा बाटे। हमका ई सब बतिया तू का बतावत है, पोता बतावत है, तो हमार परेशानी समझबे का जान, हम दे देवे 200 रुपया हमका। अरे झटका मारत बाटे। पैसा नहीं रहा का पोता के ऑपरेशन करावे के? अरे करवाए रहे, अरे अब अगले सैया करवाए रहे। अरे दादा। ऐसे जिन करे करे ना, अंडा के कह रही है तोहरे के। खसिया, खसिया के वजह से ही पटोई बाढ़ गया रहने की ना। हाँ, हाइड्रोसील हो जाए तोहरे। हाँ, हाँ, वो भरे गए भाई, लखनऊ ऑपरेशन करवाए का आई है। हाँ। हाँ, अड्डे पैसों दे चली। बुढ़ऊ ना आइबा, अगली बार आ लइया हो। अगली बार? हाँ। अरे दादा, जा, जा, बोनी बट्टा, अगली बार आवा। अब भाई तोहार बुढ़ऊ को तो 50 रुपया बाकी करवा रहे हैं, एक चक्का खुलवाए के हमसे मोबिल डलवा रहे हैं, वो ना दिए हैं। वो तो बुढ़ऊ से लेबा ना। अच्छा चल, तो बुढ़ऊ कहाँ के ना दिखाते हैं? बुढ़ऊ का होई कतौ बीड़ी सीड़ी पियत होई, अरे बैठ के दम्मा होना भा बाटे, समझा रहे तैं समझ जा, दम्मा भा बाटे। तो ठीक है, हम जात है यहाँ। ठीक जा। ऐसे सुबह सामान बने जिन घुमा कर, नहीं हमारा मना तैं से समझत है ना? हाँ, समझत है, बस हमरा वो समझ ले, लठिए बता दे। अरे दादा, दादा, ऐसे सुबह सुबह सामान बनाई चलबो, तुझे पटौ भरा। अरे दादा, ठीक है, तो बुढ़ऊ आई ना, हाँ। उनका बताई दिए। ठीक बा। कल दादा आए रहे, मशीन बनवाई, मोबिल डाले हैं इंजन में हमारे। ठीक बा, ठीक बा। अब बढ़िया चले ना? अरे, कहीं चला दे, सरके ना सरके। हाँ, देखिए। हाँ, चलाओ। हाँ बुढ़ऊ, अब उजरका मोबिल डाल दे, सही हो जाए। उजरका हमार पेवर मोबिल डिब्बा डिब्बा लियाए रहे हुआँ कलकत्ता से। अच्छा, हमका लगा कुछ और ही आयो। ये अंड बंड ना कर, एकदम से मजाक करने के आउट है। चले यहाँ ये जिंदगी नाश भई भाई यार। चला। आजकल जेकरे किहाँ जा बनवाई, उहउ हमसे कह के मजाक करे। अंड बंड ज्यादा बोल। अरे राम हो दादा, दादा। एक बार तो खोखी और खोखी ले। अरे राम, ये कर ऑपरेशन। और रात फिर से करवाए पड़े। एक आदमी ज्यादा बात है, ज्यादा, दादा। ये राम हो। अरे भाई, रुका तनी, एक बीड़ा सुतरी खाए, फिर चाहे दूसरा दुआर देखे। यह पटोह बोलाए लिए, पता नहीं, न पैसा दे, न कुछ। चल दिए, कहे आवा, एका कइले, ओका कइले। हाँ, जिंदगी नाश भई बाटे भाई हरा। एमसी से बस वही फ्री में काम करवाए ले, पैसा न देही। ऐसे का बुढ़वा सार बाटे, ऐसे यह पटोहियो बाटे, दुन्ना मिला कंजूस है, कंजूस बाटे। अरे ये जिंदगी नाश भई बा, बोहनी बट्टा। चलिए दूसरे दुआर गाँव देखी कौनो, वहाँ टोला में कुछ होए हवाए हवाए। हाँ, अरे दादा, दादा। ए बदल गई है दुनिया, ए बदल गया है जमाना, ए बदल गई है दुनिया, ए बदल गया है जमाना, मेरा दोस्त बदल गया है पुराना। आय हाय दादा, यह जिंदगी ना दुपहरिया भर ऐसे काटे चले। अरे दादा, दादा, अरे राम।